दादा रे दादा, तरकारियो बाटे, पुड़ियो बाटे, पनीरियो बाटे। अरे दादा रे दादा, अरे चिकन बाटे, लेग पीस बाटे। अरे दादा रे दादा। अरे दादा रे दादा, इतना खुशी, इतना खुशी, आज ही आनंद आइ गए, आनंद। आज केतना दिन के बाद पेट भर के खाए के मिली। अरे दादा रे दादा, हमें पता न रहा गंगाराम के बिटिया इतना काम के बाटी, नहीं तो और पहिले धरे होइत, और पहिले। अरे भगवान, हमें पता ना रहा कि जौन गंगाराम के बिटिया इतना काम के बाटिन। अरे भगवान, आज हमें आनंद आइ गए, एकदम आनंद आइ गए। इतना जने के शरीर पकड़ेन, इतना जने के शरीर पकड़ेन, लेकिन सब हमें जादू टोना, लोबान, दुआ भभूत कराए कराए हमें सब जनी भगाए दीन। आज तक के इतना पकवान हमें ना खियाए रहा। लेकिन आज रूपमती के शरीर पकड़न, रूपमती के, तो जौन है आज आनंद आइ गए। पूरे 100 साल के बाद आज पेट भर के खाए के मिली। अरे आज मजा आइ जाई, मजा। ला ला ला, खुशी के मारे भूल न जाएं हम सारे गम। कर दे कोई सितम, कहीं हमसे ये गलती न हो जाए, कर दें आजाद रूपमती को हम। का खाई दादा, पहिले हम का खाई? ई तरकरिया खाई कि पनीरिया के सब्जिया खाई कि पुड़िया खाई कि मिठाइयो बाटे? चला पूरा खनवा खाए बाद तब मिठाइया खाबे। लेकिन देखो, ये देखो, एक गलती कई दीन हमन, एक गलती कई दीन। एतना कुल सामान आइटम रखे कौन फायदा बाटे? हमार फेवरेट जब हइये ना बाटे हमें। लेग पीस तो बाटे, और जौन है मशरूम के सब्जी बाटे, पनीर के सब्जी बाटे, कुल चीज के तो बाटे, लेकिन जौन है हमें गोभी के सब्जी चाहत रहा, गोभी के तरकारी, गोभी के हमार फेवरेट होए, गोभी काहे ना बा? फेवरेट तो हमार लेगउ होए, चिकनवा होए, लेकिन जौन है गोभिया काहे ना बा, गोभिया के तरकरिया? कहाँ है यो घरा भर, कहाँ है यो? गोसवा मछरिया तो ठीक बाटे, लेकिन हमें गोभी के तरकारी चाही, हमार फेवरेट होए। कहाँ गए ए मोटकी पतोहिया, ए मोटकी मेहररुआ, कहाँ गए, कहाँ गए मोटकी मेहररुआ? इहाँ आओ तनी। हम केहू के ना छोड़ब, केहू के ना छोड़ब। एतना कुल आइटम रहे कौन फायदा, जब हमारे फेवरेट के चीज हमें ना मिला। गोभी के तरकारी, गोस मछरी तो ठीक है, अंडा तो ठीक है, मशरूम के सब्जी तो हमार फेवरेट है, उहो बाय, लेकिन गोभी के तरकारी काहे ना बाय? का भा रे अम्मा, का भा? इतना कुल पकवान बा तब काहे इतना चिल्लात है अम्मा? इतना आइटम के सोचे ना रहा जितना बन के बाटे, काहे ना तू चुपाई मार के खाई लेती? जौन हमारे फेवरेट हुए, जौन हमारे फेवरेट हुए, तौन ना बाटे, ना बाटे जौन हमारे फेवरेट हुए। अरे दादा, अपने आँखी कुल देखत बाटी हम, मीट बाटे, मछरी बाटे, मुर्गा बाटे, और जौन है पनीर के सब्जी बाटे, मशरूम के सब्जी बाटे, पूड़ी बाटे, और का तुम्हें चाही? ए करेठी, ए, हम तोसे लाख गुना गोरहर बाटी, आ हम तोर माई ना, माई मिठाई ना हुई। सुन ले करेठी, सुन, गौर से सुन हमार बतिया। हम जानत बाटी कि जौन हमार फेवरेट हुए कुल बाटे, लेकिन जौन हमार एकदम फेवरेट बाटे, हमें उहो चाही, उहो। जौन मिला बाटे तौन ढकोल ले चुपचाप। जौन बनावा इतना आइटम बनैबो किन मेहनत से, भजन के नखरा आवत बाटे। ऐसे कैसे? हम तो कहे रहे ना, हमें पेट भर खाना चाही, पेट भर। अरे, जितना खाना तोरे वहाँ धरा बाटे ना, ओकर आधा, ओकर आधा खाना हमरे बनत बाटे। 20 मनई हैं, सब खाई लेतिन, बचू जात है। अब पचासन मनई खाना तोरे आगे रखा बाटे, कहत हऊ कि कम बा। देख, हम कौनो बहाना ना सुनब, कौनो बहाना ना सुनब। हमें खाना चाही, हमें पेट भर खाना चाही, जाने रहे। नहीं तो हम तोहू खाब, तोरे लड़को खाब, जाने। का ताकत है, नहीं तोहू खा जाबे, तोरे लड़को खा जाबे, कहू के ना छोड़ब, केहू के ना छोड़ब, जाने। देखो, तुहें जौन बोले को तौन बोला, हम तोहर मुँह पकड़ ना पाइब, लेकिन हमरे लड़कन के बारे में कुछ बोले ना, ना तोहर मुँह हम पकड़ के फोड़ देबे। भले तू जौन हमरे माई के अंदर है। मार ते अपने माई के मरबे, मार, आ देखी कैसे मारत है, मार। ए मोटकी, मोटकी, ए मोटकी मेहररुआ, जल्दी आओ। ये देख का जाने कौन हमसे बाझत है, का जाने कौन हुआ है। ए मोटकी मेहररुआ, जल्दी आओ। अरे गुठला बहिनी, का भय? देखा भौजी, देखा ये माई हमें काव कहत बाटी कि तू का तोरे लड़का खाए जाब, मार नाइब। देखा ये काव कहत बाटी। अरे तू तो जानत हो ना गुठला बहिनी, तोहर माई ना बोलत हईन, वो तो उनके अंदरवा का चुरहिरिया बोलत बाटी ना। हम जानत हई भौजी, हम जानत हई, लेकिन ये काहे इतना बोलत ही ना? बहिनन का इतना कुल बनाई के दई बा, बहिनन का मन ना भरा, बहिनन ने गोभी के तरकारी चाही, और कुल आइटम चाही, देखाओ, इनका बहिन मन ना भरा। आहि रे मोरे मैया, देखत हऊ जिज्जी, देखत हऊ सबेरे से वही चूल्हे के लगे बैठ के हमरे लोग आग में तप के इतना कुल आइटम बनाए इनके खातिर, अबहीं इनका कमी बा। हम कही तो जिज्जी, जब घी सीधी अंगुरी से ना निकले के पड़े ना, अंगुरिया टेढ़ करे के चाही, टेढ़। अब लागत बा अंगुरिया टेढ़ करे के पड़ी। हमसे पंगा, हमसे पंगा भारी पड़ी हे घूंघट वाली मेहरारू, हे करियठऊ। हम तोहार सास ना होई, सास ना होई, तोहार सांसत होई, सांसत। एतना मार पड़ी, एतना मार पड़ी, मुँह करिया से लाल होइ जाई तोहार। एतना कुल पकवान बनाए हऊ तो हमरे ऊपर एहसान ना करे हऊ? राम धे चाची, एतना कुल सब मेहनत किहेन, घर भर जाइके लपटियान हइन, तब जाइके एतना कुल खाना बना बा। बहुत सांसत से भय बा, बहुत सांसत से। खाइ ला चाची। पहिला नंबर तो हम्मे चाची न कहा, चाची और सासू अम्मा न कहा। हम जउन है तुहरे लोगन के उमर के बाटी, तुहरे लोगन के उमर के। बूढ़ के शरीर में चली आए, तेकर का मतलब? बूढ़ बाटी, तुहरे सबन के नाईं हम लड़की बाटी ना बहिन, लड़की। तुहरे सबन के आगे खड़ी होइ जाबे आइके ना, तो 16 साल के बिटिहनी लगबे, बिटिहनी, एका जान लिहा। देखा चाची, यहाँ जवानी और जुहानी ना देखा जात बाटे, तू खनवा खाइ लो, खनवा बस। कैसे खाइ लेई, कैसे? जब तक गोभी की तरकारी ना रहत, तब तक हमें मजा ना आउत। मान ले, जउन है मुर्गा मछरी है, यह हमार फेवरेट हुए, लेकिन गोभी की तरकारी हमें जरूर से जरूर चाही। कैसे खाइ लेई? हमरे दुखी आत्मा का दुखी करबा ना तुहरे सबन, तो जान ला आफत आइ जाई, काल आइ जाई घरे भरे के, बारी बारी अयोध्या पहुँच जाबा। हाँ? जिज्जी, हम कही त हट आगवा से, हट आगवा से, मार के इनका मुड़ से एकदम सोटा वोटा से मुड़ फोड़ दिए, बहुत ज्यादा हद होइ जात बा अब। हटा, हटा, मैंने गोभी की तरकारी दे दे बहन, इतना कुल आइटम बनाए है बहन, इन्हें गोभी की तरकारी चाहिए, लावा हम दे दी इनका, ताकि जउन है जिंदगी भर गोभी की तरकारी नाम न लिए, सुन के भागें। अरे शांत होइ जा दखिनैया, शांत। शांत होइ जा भौजी, शांत होइ जा, नहीं तो बहन तक हम काने का का बकत रहे, अब की तुहार वसरी लग जाई। तो का करबू जिज्जी, खड़े होइ गई से ठाड़ होइ के तमाशा देखबू? तमाशा देखत ना हो, बुढ़िया कला के नखरा बढ़त चला जात बा, ऐसे खड़े होइ के तमाशा देखबू तो और तमाशा देखाई। ए जिज्जी, हम इनका मार के सुताई दिए भाई एक्के हथवा से। ए जिज्जी, तोहरे लोग के जरूरत ना पड़ी, खाली जउन हमें इजाजत दे दे बस, अब्बे देखा, अब्बे हम इन्हें सुधार दिए भाई। अरे दखिनाही, होश हवास में बाटियो कि नाही? नाही, होश हवास में ना बाटी, होश हवास हमारी बुढ़िया गवाए चुकी बा, अब हम होश हवास में बिल्कुल ना बाटी। हाँ, हाँ, हम जानत ही तू अपन होश हवास गवाए उठी बाटू, तबे जउन चाहे जउन बोलत बाटू। ई ना तोहरे समझ में आवत बा कि तू अपन बुढ़िया हुए, बुढ़िया हो तो एक ठू आत्मा हुए, मरबू तो जउन है अपने बुढ़िया के परेशानी होई, दूसरे के नाय। तनी नीक का तरीका सोचा, नीक का, तो आत्मा होई निकर के भाग जाई, चोटिया के के लागी, अपने बुढ़िया के लागी। कउनो अइसन आइडिया लगावा कि जउन सपवा मर जाए, लठिया ना टूटे। आव, अउते नाही, आव, मार, मार हम्मे, आव, अउते काहे नाय? अब्बा तू सही में पाई जाबू खाए भरे का, सही में।